भैया, जनगणना करे आए ही। अच्छा, करा। ई बतावा, तोहरे परिवार में कुल कै सदस्य हैं? बहुत जने हैं। अच्छा, मम्मी पापा हैं? नाहीं। इनका गुजरे कितना दिन भवा? अरे यार, गुजरा नाहीं है, बाजार गा है। अच्छा, बाजार गा है। हाँ। दादा? दादा? हाँ। ऊपर। छते पे हैं? अरे यार, छत पे ना, गुजर गया है। अच्छा, गुजर ही गया। अरे तोहरे कारण मोरा नैहर ग छूत, दहिजरऊ के पूत, दहिजरऊ के पूत, तू देहा हो सपने में खटिया पे मूत, दहिजरऊ के पूत, दहिजरऊ के पूत। ये देखा, आज हम कैसे लागत अही। का हो, मुँह लखाता है, देखबे? यह घूम घूम हमका का लखाता है? पूछत यहाँ बोलबे? बतउबे कुछ? गाँव के मेहरारू नीक नीक धोती पहिने रहत ही, त कहत है बहुत नीक लागत है। आज हमहू नई नई धोती पहिरी, कैसे लागत ही? नीक ही नहीं है। सही सही बताया एकदम। ठीक तू यार हमका लखे। ए, जौन बोले के खुल के बोला, डेरात काहे है? अरे हमका देख के बतउबे कि उनका देख के बतउबे, तू मुँह लखाता है। कहा तो ही नीक ही नहीं है। दुनिया भर एक नेवता हकारी में जाब्या, मेहरारू देख देख ललचाब्या, कहब्या कितनी नीक यह है, कितनी नीक साड़ी पहिरे है। और हम बतावा, 3000 का साड़ी पहिरी, तब हो तोहसे पूछत ही कोनो जवाब ना निकलता है। भौजी तो वो देख थूकत है, देखो। अरे मुँह में खर पड़ गया रहा है, बहुत ज्यादा ना बना। झूठ जिन बोला, खर और कुछ ना पड़ा रहा। अरे कुछ रहा चिऊटी उटी मुँह ना पे। अच्छा बतउबे कि ना बतउबे, हम कैसे लागत ही आज? अरे कहा तो ही नीक लागत, यह कैसे बोली? मतलब ये कहा था नीक लागत कि हमका सही से बखानत ना है ना तू, सही से बताओ कैसे लागत ही? अरे यार खुले मन से बोला, डेरात काहे है तू? बोलबे कुछ? जैसे गौड़िल्ला। का बोले? हम गौड़िल्ला लागत ही? हम गौड़िल्ला लागत ही? अरे तो अउ का कही? मतलब ऐसे बखाना जात है? दूसर मेहरारुअन देख देख तो बहुत नीक नीक बखानत है तू। तो इस तरह बांध के कैसे पूछा जात बतावा? के पूछत, कौन मेहरारू पूछत इस तरह बांध के? हम पूछी थे। अब तोसे सोझे सोझे पूछत ही, कोनो जवाब तो देत ना है ना, तो अब ऐसे बताओ, बताओ कैसे लागत है, बतावा सही सही आज। कहा तो ही एकदम का होते नीक लागत यह है। एकदम सही सही बतावा, अबे तू सही सही ना बतावत है। भौजी खुल के ना बोलत है। अरे खुल के का बतावत है, कपड़ा उतार के बोली? अरे कपड़ा उतारे के ना कहते हैं, एक बार सही से बता दे यार, जौन बान्हे है खोल दे तो का। कैसन कही बतावा तुहिन, हाँ? जैसे लागत होए वैसे बतावा ना। सही में हमका जिंदगी में पता ना रहा तू इतनी हरामी मेहरारू बाटू, इतनी बांध के जबरदस्ती पूछबो बतावा। मतलब हम हरामी अही, हम हरामी अही? अरे यार भौजी इतना नीक लागत नहीं, बताओ तो हरामी है। इतने नीक ही हैं? कौन मेहरारू अपने मनसेधू क बान्हत इस तरह हड़कावत बतावा? अरे जब सीधा सीधा जवाब ना देबे तो ये तरीका है पूछे क्या? नीक लागत है। बस अब सीधा दे एकदम, एकदम सीधा दक्षिण मुँह। सही बोलता भैया, हम नीक लागत ही? अब हम का बताए भौजी? सही सही बोलता है ना? अब बहरवा तो जात हन भाई, कहत हन एकदम ब्यूटीफुल लागत है, कितना जमत की, ओकर मेकअप सही है। इहे चीज ये कहत है हम। बखानते हैं, नीक ही है। इहे चीज ये कहत है, हमका सही से बखानत नाहीं ना। नीक लागत है, और कैसे कही? यार बड़ा बेकार है यार, मतलब का कही, मुँह ना फाड़ कही। अरे यार इनका बढ़िया से कहबे कि नीक लागत है, तोरे जैसे ना आज तक हम केहू देखे ना रहे हैं। बोला। तू एकदम नीक लागत यार, हम दूसरे के जैसन देखे ना रहे केहू का। दूसरे के जैसे? तोहरे जैसन। अब आज के बाद दूसरे मेहरारू के तरफ देखबो जिन करा, इहो जान लेहा। और हमका ऐसे हमेशा नीक नीक साड़ी दा, ऐसे पहिरब, हमहिन के देख्या सिर्फ। देख्या भैया, ढंग से बैठा तनी के। तोहरो अंदर कीड़ा बिलबिलाता है। पहले तू अपने अंदर कीड़ा निकारा। मतलब अबे इतना बड़ी सजा पाए है, अबे तोहरे ध्यान ना तब हो। देखा तोहरे बाबू ना फोन करके बताई, तो खोलबो ना करब, बाबू के हमरा फोन करके बतउबे, तो ऐसे पड़ो रहबे तू आज, समझे कि नाहीं? बाबू से बतइहैं, हमहू बताइ देब, जात है दूसरे के ताड़त है नेउता में। आ तोहरे बाबू? हमरे बाबू तोहरी खान नाहीं ना, ठीक बा कि नाहीं? का बतिया है? का बा, उन्हों बान्हा गए रहन का खोदा? बान्हा ना गए रहन। हाँ। बियाहे में हमका कहत थे, टाफी देत हन, कहत हन, "ला बीरा मारा।" अरे तो बीरा मारा जात रिवाज है, तो का टाफी देत हन कि हुआँ देखे बिना सबका देत हन टाफी। हाँ, लेकिन तोहरे बाबू कमी है। कैसे हमरे बाबू कमी है? हाँ, बताओ, केहू दामाद के बीरा मारे के टाफी देत है? अरे तो लेके बैठा रहेन है, अरे हुआँ बैठा रहेन, जहाँ दुआर पूजा होता, वो ना मार सकत रहेन, ही बिना इनका दइ देन खरीद के, ना लइ गए रहेन। मेहरारू देख देख मारे। और का, ऐसन कहे हैं? बल्कि एक दिन कहेन, अगर बूढ़ा देखा, उनहू मार देहा, बताइ देहा, का टफिया मैं दी। फालतू बोला जिन, अभी ठीक ना हो, समझे कि नहीं? पड़ा रहा ऐसे, अब खोलबो ना करब तो कहन। ते खोलबे? हम ना खोलब, बतावत है, तू ऐसे एकदम लंठ है। कदा हम लंठ हई बे? हम कहा था, ये मेहरारू जितने झूठ बोले, उतने तू जिंदगी में खुश रहबे। झूठे तो बोलत रहे हैं। को तू सही से झूठ बोलत रहे? और का? भौजी हो। ए? काहे उनका बोलत बे? अरे पूछत रहे, खोल दी, रहे दी। अच्छा। कहो। हाँ? हम कहे तनी पालिश मार देवा करा यार, कि आज कितना मस्त लागत ये, चली गए तो होटल खाना खाए, तो ई नौबते ना आवत। मतलब हम पालिश मार दी, चली होटल, अब मान ला हम यहाँ जाती तो का करी? हम यहाँ जाती तो यार चला जाते का, का तू? पगलान है का? जौन मजाको करे ना, वो सही जान लेती। चल दे भाई, से रहा फिर, हैं? ना खोलबे? अरे यार, हम खोल दे, भौजी हमका बिगड़े लगी हैं। यार, तू भाई आ कि दुश्मन हो? वो का वहीं तो है? मेहरारू बान्हे है, उनका कुछ ना कह पाए। अब हमको बताओ तो दुश्मन। बाबू, बाबू हो। का रे, चिल्लात है? नरेश के बेटवा के मार देहे। काहे बिना? अपने का आम तोड़त रहेन। अरे तो ससुर, का जरूरत है तोका मारे क्या? अरे तो का करी बताओ ता, रोज आवत रहेन है, तोड़ तोड़ लइ जात रहेन अपने घरे। और एक काम करा। का हो? ओका चल के आम तोड़ाइ ल्या। अरे बेटवा, सझिया खेती सियारे खात ही। सियार ना खाता बाबू, मनई खाता है भाई। अरे उहे ससुर के नाती। चला ठीक है, चलते सझियार से पूछ के आम तोड़वा ले फिर। और का बताओ ता, नहीं ऐसे रोज रोज हम ना झगड़ा कर पाऊ। आवा चला। कहो काहे बरे एका काटत है? अरे वैसे काटत है। अरे वैसे काहे है बतउबे? अरे यार, जब काट ले तो बताओ। तो तोरे कीड़ा काटत है। तब ये भाग जा, हम बता देते हैं। ले, आओ। आओ, आओ। हाँ, जा या मीठा, आओ। ले, आओ, आओ। ले। आओ बहरे। आओ, आओ। आओ, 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 बहरे आओ। आओ, आओ। मीठा है, खाझा या। का ये निकालता बे? वह जो तोरे पीछे कीड़ा काटत है ना, वह बाहर निकालत है, खाझा दिखाई। का सारे नइके कौनो काम ना, ना यहाँ खाझा लाया। अब तू काम करत ही, फालतू काम करत रहत है, तबे भौजी तोका बान्हे रही। फालतू काम ना भाई, एका काटत है, एका कागज में पानी भरब, कतो पेड़ में टांग देब, चिरई पिए पानी। ये चीजें जो हम पूछत बताए ना पाया तू। अरे तो हम कैली तो बताई, तोका सब कौन कमो करी, सब पहले बताए जाई हम। चलिए यहाँ, आय कटावा एका। यहाँ ले खांजा का दिखावत यहाँ। कसो मोहन बेटवा, मोहन, ए मोहन। कस चाचा, कैसे चले? बेटवा हमें बिना चले, जौन अमवा फरा बा, एक दिन सबको छुट्टी करा, चल के तोड़ लीन जाए। कहो चाचा, बे अमवा पाको ना, कच्चे का हो तोड़ के? अरे बेटवा, तू ओका पाके के लखत हा, गौना वाले ओके कच्चे सब नाश कर डावत हा। हम तो कहत रहे ओका चला तोड़ लीन जाए, अचार खटाई बन जाए। नहीं यार काका, अब की आम टूटे ना। काहे बिना हो? हमरे अचार खटाई रखा है पिछले साल का बे। अरे तो हमरे तो ना आया है। अरे तोहरे ना आना, तो ऐसी का मतलब है? अबकी ओमे पक्का खावा जाए काका, ठीक है? पक्का नहीं, सब पउबे, बतावत है, एको दिन रखावे गया पेड़ एक तरे? नहीं, तू जात है रखावे? और जाइत है ये डेली। बतावत है। हम जात ही आपन हिस्सा तोड़ लेब, तोहार हिस्सा आपन पक्का खाया। अरे ऐसे कैसे तोड़ लेबे यार काका तू? आय? तो काहे ना तोड़ लेब? ना, ऐसे ना तोड़ लेब। हम कहते हैं आम ना टूटे अबकी, ठीक है कि ना? अबकी हमार काम बचा रहे, पक्का खाब। हमेशा जब ना तब सारे एकदम आम तोड़ उठत है। अरे तो पूरा गौना वाले तोड़ लेत हैं, पीट लेत हैं, जाते रखावे, पक्का खाबे, पक्का से मुँह लइके। अरे तो हम कहत है आम, गाँव वाले तोड़िए खाइए हइये, केका रखउबे तू? अरे तो हमहू कहत रहे चल के मिल बांट के तोड़ लीन जाए, अचार खटाई बन जाए, और तोहरे बना बा तो अपन रिश्तेदारी भेज दे अपन हिस्सा। तू जितना अचार खटाई बनउबे काका, हमका सब पता है, ठीक है ना? सब पूरा रिश्तेदारी भेजाए देबे, बतावत है, तोड़वा तोड़वाए। हम कुछ ना जानी, हम अपन जाते हिस्सा तोड़ लेब बस। न टूटे, न टूटे, हम बतावत है। कैसे न टूटे? जा तोड़ा। चला बाबू। तोहका गोड़वा हथवा तोड़ देब हम फिर। अरे, उ तो के तोड़े, देखा जाए। काका, चला। पेड़े में ना चढ़े, हम बता देते हैं, ठीक है ना? अबकी ओमे पक्का आम खावा जाए तो खावा जाए। तो चल के वहीं रखाओ बैठ के डेली, तू एक दिन हमरो रखेंगे। अरे, हम कहत है, ओसरी बांध लेना यार। हाँ, ओसरी बांध ले। हाँ, ठीक है। ज्यादा तोका दिक्कत है, ओसरी बांध ले, कहती रखावे के एक दिन। हाँ, ओसरी बांध ले, अपने ओसरी में पूरा आमे तोड़ ले। ओसरी से कहिए इनके रहा ना। अरे तोसी कम, ठीक है ना, जानित कैसे बाटा तू। तोका हम जानत ही का बात ना, तोरे आँखी नाचत है। आँखी ना नाचत है, सीजन यह भाई, ठीक है, खटारे अचार खटाई के। अरे खरीद के बनाए ले ना। अरे जब पेड़ में फरत कहाँ खरीद बना ली, बात करते हुए। जब सार एक पेड़ है सजिया नहीं के, जब सार फरे तुरंत तोड़ा, तुरंत अचार खटाई बनावा, एको दिन सार पक्का मिलत ना हो मैं गए। मतलब हम कहे चली सहमत से पूछ के दुइनो तोड़वा ली थी, यहाँ ऐठा था तोड़बे न करे हमें। तू आपन दिमाग ज्यादा लगावत है, ठीक है ना? तोहर का कहत ही बस, हमार जानत है ज्यादा हिस्सा बनत ना। हाँ तो ज्यादा हिस्सा बनत तो चल के तोड़वाई ले, ज्यादा ले ना। ना तो हमका ऐसा ना तोड़वाए का, ओमे पाके अबकी, हम जौन का साफ। पाके ना, हम जाते आपन हिस्सा तोड़वा ले। जा। चलो। जा देखा तोहरो तूड़िए गोड़ हाथ, देखा सारी चर्बियत तो आज ये झर। देखिया ना, ये पिटवाए लेंगे, ऐसे अच्छा तोड़ के लाके धरे, इधर पसकाई दे। हम कहत है पेड़े के पाक नीक लागत है कि यहाँ पसका देबू नीक लागे? पेड़े के पाक तो नीक लागत, लेकिन वो जिस तरह ऐंठत जात है, वहीं जाके तोड़ा लेइहैं हम वो। अरे जान ना, इनके बांटे ना का बात ही, चार कूड़ा लागे, इनके थोड़ के बचत है, और हमार ज्यादा लागत, इसे लागत हम तोड़वाए ली। हाँ, बात तो सही न कहत है। इनके बावन गुरची है, इनके जे जाने ना। चला लखे रहा, फिर ना तोड़वा के भेज देइहैं रिश्तेदारी हो। लाओ काटी। के आ भैया घरे में? हाँ भैया, का बा? भैया, हम सब भारत सरकार से आए, गणना करे। अरे यार, जनगणना बोलत ही भैया, जनगणना करे आए ही। अच्छा, करा। ई बतावा, तोहरे परिवार में कुल कै सदस्य हैं? बहुत जने हैं। अच्छा, मम्मी पापा हैं? ना है। इनका गुजरे कितना दिन भवा? अरे यार, गुजरा ना है, बाजार गा है। अच्छा, बाजार गा है। हाँ। दादा? दादा? हाँ। ऊपर। छते पे हाँ? अरे यार, छत पे ना, ना, गुजर गया है। अच्छा, गुजर ही गया है। हाँ। चाचा? नहीं है। अच्छा, गुजर गया है। अरे यार, गुजर ना गया है। हाँ। दुकान गया है। अच्छा, दुकान गया है। हाँ। दादी? नहीं है। अच्छा, दुकान गया है? ना है यार, दुकान ना गए हैं, गुजर गए हैं। अच्छा, सॉरी भाई साहब। छोटा भाई? नहीं है। अच्छा, गुजर गया है? ना है यार। दुकान गया है? ना है। आओ। कोचिंग गया है। अच्छा, कोचिंग गया है। और के के है घरे में? बहुत जने हैं। बड़े पापा? ना है। अच्छा, बाजार गा हाँ? ना है। दुकान गा हाँ? ना है। ऊपर गा हाँ? ना है यार। अरे तऊ कहाँ गा हाँ यार? अरे यार, हमरे बाबू अकेले रहे, उनके कौनो बड़ा भाई ना रहा। अरे तेरी ऐसी तैसी। अरे यार, साफ साफ बता दे यार, हम उसे इतना यार दोपहरिया में मेहनत करते ही घुमा फिराई के। साफे साफ तो बतावत ही। चला ठीक है भाई, अब होइहैं जे होइहैं, हम कुछ नहीं जानित। चलो। ओ भाई साहब, इधर आइए। का हो भैया? मुखिया का नाम बताओ। राम आधार वर्मा। यार, ये तो एक मौजा क प्रधान है। हाँ, तो प्रधान के तो मुखिया कहत हैं। अरे यार, ये घरे के मुखिया का नाम बतावा। के, हमरे बाबू? हाँ यार, तोहरे बाबू। भगत। भगत। कै लड़कियां हैं? केकरे? अरे भगत के और का तोहरे? हाँ, अकेला। भगत अकेला है? भगत के लड़कियां अकेला। अच्छा, अकेला है। बहिन ओहिन? एक्को ना है। अच्छा, माता के नाम का है? माता के नाम है पियारी देवी। पियारी। तोहार शादी भया है? तोहका का लागत है यार, शकल देख के? अरे यार, शकल देख के का, केउ शकल देख के पता लाग सकत है कि शादी भया कि ना भया है? अरे तो यार, ना भया है अभी। एक काम कर, अपने केम लिखा, शादी ना भया है तो। ना भया। अरे ना भया है, ना लिखे क्या है, शादी नहीं हुई है, टिक मारा ओपा। ओ यार, अच्छा, मकान यही है? हाँ, हाँ। अच्छा, चार चक्का गाड़ी है आपके पास? अरे यार, कैसे बात करता? तोका हमार घर दुआर देख के लागत है हमरे चार चक्का गाड़ी होए? भल हो साइकिल जुहाई जाए, मार देखत है, टाइल्स पत्थर लगा है सब। यार भाई, देखा, नाराज ना हुआ, पूछे कि हमार जौन आटे फर्ज आटे, और बताउब आपके कर्तव्य आटे, समझता है कि नहीं? अरे तो भैया, अखिए से कुछ देखाबो करत है, और देखत है, इही में रहत है हम सब। अरे यार, आजकल ऐसा है ना, आदमी दिखावत है कुछ और रहत है कुछ, समझता है? अरे यार भैया, एकदम पगला यहाँ का है आप? ए, पागल जिन कहा, मास्टर है हमसे, पागल बोलत है यार। सवाले वैसे पूछत है, का करी? अच्छा ठीक है, बाइक? फिर यार बताए भैया, साइकिल ही नाहीं बा हमरे सबके। हाँ भैया, टिक मार देता ही, बाइक भी। सबके पूछब फर्ज आता है। बाइक भी नहीं है, साइकिल भी नहीं है, उसके बाद कपड़ा उपड़ा तो है ही है ना, कपड़ा है मान। हाँ, ये बताइए, राशन कार्ड है? हाँ, राशन कार्ड बा। अच्छा, कौन सा है? अरे, पियर वाला बा। अरे, पियर वाला? हाँ। ये कौन सा है? अरे, जे पर राशनवा मिलत है। अरे, गरीबी रेखा का है? हाँ, हाँ। हाँ, तो ऐसे बोलो ना। पक्का मकान? फिर सर जी वैसे बात करता, कहाँ पक्का मकान बा हमरे, बतावत है। अरे यार भैया, हमार यार ऑप्शन है तो पूछा भैया, और दीवाल उठी है पक्की, तो मान ला लेंटर पीछे लदे होता। काहे इतना चिल्लाता तुझे, हैं? अरे बाबू, देखता है, यहाँ उल्टा सीधा सवाल पूछता है। आवा, का भगत पूछता हो? हाँ, भगत है ये। अच्छा, अच्छा। अरे भगत है, मतलब कि नाम भगत है? नाम भगत है। अच्छा। आ, का लिखत है, आए की? काका, ऐसा है, हमसे जनगणना करे आए हैं। अच्छा। हाँ, और ये जौन है सही सही बतावत नाहीं ना। अब जितना हमार ऑप्शन आओ, का हमार पूछब फर्ज आ कि नहीं? अरे ऑप्शन आ, सब पूछत आ, सही बतावे, कुछ मिलत लाभ कौनो सरकारी रे? अरे तो ये हमार कौन लाभ मिले अब काका? अब हमसे लिख पढ़ के लेके जात है कि हाँ, अब जान ला तोहरे पास कुछ ना, ना गरीब है एकदम। हाँ तो गरीब है तो लिख के ले जाता है, कॉलोनी वोलोनी मिले कि ना है? हाँ, अब यह सब जौन है, एमा जौन है, सरकार पूरा छांटे कि कितना बड़वार है, कितना गरीब है, वही हिसाब से अगर बड़कैन के राशन कार्ड ओड हो, तो काट देइहैं, गरीबैन में बटिहैं। आ जौन हर साल लिखे आवत ही प्राइमरी स्कूल वाले, जौन तबकी आए रहन। अरे, वो हमहिन से ऐसने करी थे, हमहिन से लिखी थे, हर साल जनगणना होत है। हाँ, हर साल होत, काहे बिना अबे तक कॉलोनी ना मिली, ना लेटरिन बाथरूम बना हमारे। अरे बाबू, जानत नाहीं ना इनका सबका, ऐसे लिख पढ़ के ले जाए के अब बंद कर धइ देते हैं, कबो खुलत खालत ना है। अरे भैया यार, लेटरिन बाथरूम प्रधान देइहैं कि हमसे देबे यार, लिख के ले जाए, हमारे से एक फर्ज आ बा, जान ले, समझता है कि नहीं? और हर साल ये भी ना होता कितना मरेन और कितना पैदा भएन। कौन नहीं मरू? सही बात है। हाँ भैया, ठीक है, आपके लिख ली नहीं, चला चली हो नहीं मरू। आवा। चला। कहाँ चला जात है? एकर लगाए दबाल देई।